कहता, ये कौन पंचायत का आव रहा हो? कौन पंचायत का आव रहा तू सब? आज हम दुई भाई जुट जाई, एक दूसरे खून कइ लाई, कत्ल कइ डारी। वाह, वाह रे पंच पंचायत, वाह रे पटीदारी। खूब बदला लिहे हो एक एक जने मिल मिल के। उनके वाली बतवात हो उनके मुंह पर, हमार वाली बतवात हो हमरे मुंह पर हो। ई नाली क पंचायत आए के हो तू सबे? जब तू सबे कह आव रहा कि नाली 1 फुट वो अगार के बनइहैं, हाँ, तो हमरे लेटरिंगे के बगले बनाए दिहिन, और वो लेटरिंगे हमार कलिए से करक ले लिहिस, गिरे वाली है। बताओ का करी? बताओ का करी? निपटाए देब अब हम। और पंचायतिया अइहैं, वहू निपट जइहैं। एका तू जान लिहा, पंचायतिया जब अइहैं तो वहू निपट जइहैं और निपटाए तब दम लेब। यह करम देखो दादा, तू सबे बीच में मजा लेत हो। हाथ जोड़ी थे, हाथ जोड़ी थे, मजा लेब बंद कइ दियो। पंचायत करे के है तो हमार उनके सुलह सपाटी कराऊ, तो जानी बड़का पंचायतिया, जानी बड़का पंचायतिया हो। ई पंचायतिया है? दुई भाई के लड़ाया हो, 2 साल से ई मसला चल रहा है, 2 साल से मसला हल नहीं हो रहा है। एके कारण का है? एके कारण का है कि बिस्कुट मंगाओ हुए, उनके बिस्कुट खाइ लियो, वह नमकीन चाय की व्यवस्था करें, फिर उनके ही पंचायत निपटी, एक महीना तक छुट्टी, फिर मेहरुए कुछ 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 किहिन, हम दुई भाई कुछ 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 किहन, फिर तू हमरे तरफ पंचायत हम बलान, हुओं आयो भाई बिस्कुट नमकीन और चाय पत्ती हुओं खूब काट्यो। यह किहो, यह किहो और कुछ किहो? हे चाचा, तोहरे चार चार पूत हैं, हे दादा हाथ जोड़ी थे। और लुटावन चाचा तू चुप्पे काहे हो, तुहूँ बोलो। हम तुहसे पूछे तो तुहूँ बोलो, तू आखिर चुप्पे काहे हो? एक तुहिन सही आदमी हो जो ओरिजिनल बात और वाजबी बात कहत हो, आज चुप काहे हो? लुटावन काका का मतलब है? काहे चुप हो? हम दुई भाई जुट जाई। दादा, जुटाए करियो, सब पाप हो। का बताई? वाह दादा वाह, मान गेन भैया। अरे भाई, हमरे अब्बे लिए भाला हमका ही अर्थ। यह करम है, यह पंचायत की हवे तू सब है। दादा, हम खाली अतरे कहा कि भैया हो, ले ऊ लेटरिंगिया हमार जौन बनवावा है, नहीं कहीं गिरे वाली है। नलिया जौन बगले से निकारे है, 1 फुट छोड़ के निकारे के रहा। और पंचायत कही के रहा, ऊ बात का मानो। वह कहता नहीं, पंचायत की नहीं कही रहा, पंचायत कही रहा कि तू 1 फुट छोड़ के लेटरिंग बनायो। अब बताओ, ई के सलाह दिहिस? ई सलाह के दिहिस तुम सबे तो? और के दिहिस दादा? हमसे छोट है, हम उनसे लड़ी, उनके ऊपर लाठी उठाई। अरे धिक्कार है हमरे जीवन पर। छोड़ छाड़ चले जाबे हम। हाथ जोड़ी थे तुमसे सबसे, हाथ जोड़ी थे, आयो ना चाचा, दुआरे पे आयो ना आप, हमरे पंचायत करे ना आयो। हम आपन सब छोड़ छाड़ कहूँ जाब, शहर में बस जाब। छोट भाई के हम मनाए पाइब तो मनाइब, ओकर गोड़ा फट परब कि भैया लो हमार काट डारो, भाला मन होए पेट मारो, मन होए पीठी मारो, लेकिन तू सब पंचायत करे ना आयो। होई के पटीदारी वाली, हाथ जोड़ी थे, तू सबसे हाथ जोड़ी थे, हमका दुई भाई के लड़ावा ना जाए चाचा, लड़ावा ना जाए। बाप हमरे नहीं सोची ना कि हम दुई भाई लड़बे, हाथ जोड़ी। अतना बड़ा रहा, अतना छोटा तो ओके गोदी में लेके खेलाएन है, आज ओके ऊपर लाठी उठाइबे हम। आज ऊ भाला मारे कहत है, ई तोहार सबके सलाह है, पूरे गांव के लड़वाई है, एक दूसरे के कान भरा गा है खाली, और कान भर के भाई भाई का लड़ावा गा। और कुछ नहीं कीन गा चाचा आप लोग। दादा बहुत अच्छा कियो, अगर वह रास्ता मिल गए तो उनका भर्यो कि तोहार भाई कुछ नहीं करता, घूमत है और तू कुल खेते काम करत हो। खूब बढ़िया पंच मारा गा। अरे हमहू तो कुछ करत रहेन दादा, हमहू तो कुछ करी थे, नहीं बहुत कुछ कइ पाई थे, थोरे बहुत करी थे। अरे कहूँ चार पैसा कमाए के लाई थे, तब भर्ती भाड़ा लागत है, खेती पाती होत ही। लेकिन हे गाँव वाले, हे भगवान, अरे लड़ाई का पइहो चाचा, तोहरे सबके बाल बच्चे हैं, एक दूसरे के लड़ाऊ ना, एक दूसरे के घर से खैयस ना करवाओ, एक दूसरे के घरे कलह ना रखो चाचा। हाथ जोड़ी थे, पंचायत करब बंद करो, बंद करो पंचायत करब, क्योंकि अच्छे पंचायतिया अब नाहीं रहि गए और अच्छे अच्छे पटीदारों के कमी होइ गए, कमी होइ गए। ना आयो, ना आयो। आओ भैया, आओ। अरे, हमका भाला लिए हेरत हो, आए? हमका भाला लेके हेरत हो, भैया खातिर भाला लेके घूमत हो। अतरे बात खाली हम कहा रहा और कुछ कहा रहा? आज गांव भरे के बात मानत हो, पूरे पटीदार ठीक, आज भैया नाहीं ठीक, खाली अतरे तो कहा रहा। पंचायत आए तो फैसला कइ गए रहा पार्षद कि 1 फुट तू छोड़ के नाली बनायो, हमार लेटरिन बनी है, ओसे 1 फुट छोड़ के, तो तू चपकाए के बनाए दियो। हम अतरे बात कही तो कहा रहा, भाई वही तोहार अतरा काहे खक नाई है। और तू खुदे सोचो, जो लेटरिनिया बनी है, ओका जे इस्तेमाल करी, जे वहाँ आई जाई, उठी बैठी, उ तोहार क्या है? तोहरे तो भाई भतीज भौजाई आए। वाह भैया, अरे मति मार गए हो। तू भाला ले घूमत हो, घूमब खतम करो अब। बैठा है भैया, लाओ कोंच दियो, आर पार होइ जाए भैया। हम वही भैया, वही तोहार। देख के तकिया मूड़ धइ के सोवा करा। एक्के थरिया में खावा करा, एक्के खिलौना खेला करा भैया। तू अत्तर बड़ा रहे हो, पानी भरा रहत है रस्ते में चकरोटे पर, तुका स्कूल छोड़ के, तो पानी में अपना रहत रहन, और तुका कांधे पे बैठाए के स्कूल तक छोड़ के आवत रहन। साला आज गाँव के चक्कर में पड़ा हुआ है भाई। आज तुका ई नहीं चिंता है कि हमार भाई आए, हमार भौजाई आए, और छोट छोट लड़का तोहार भतीज आए। वाह भाई, पूरे गांव घसायो तू, पूरे गांव घसायो, पूरे गांव दिखाई दियो कि दुबे, फलाने दुबे के दोनों लड़के कौनो लायक नहीं रह गए। ठीक है भैया, ठीक है, तू कुल ले लो, लेकिन हे भैया, लड़ो ना, हमका भाला लेके हेरो ना। हमार मेहरारू लाख कहिस हमसे कि तोहार छोट भाई हमका गरियावत है। लाख हमार मेहरारू हमसे कहिस कि तोहार भाई कौनो चीज लावत है तोरे लड़कन के तो दुरियाए देत है, अपने लड़कन का खाई देत है, लेकिन हम नहीं माना, हम नहीं माना। ओके बात नहीं सुने, लेकिन तोहार मेहरारू भाई तुका जरा सा का कह दी कि तोहार भैया तुका आज गरियाई ना, गरियाए नहीं रहा, छोट हमसे तुका डांटे खा कर, तो तू भाला लिए घूमत हो। घूमो भैया, भाला लेके घूमो, अपने भैया के मार डारो। दिखाई दो, पूरी दुनिया देख लिए कि सग भाई ऐसे ही जियत है, ऐसे ही कलह करत है, ऐसे मटियामेट हो जात है। अरे राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चार भाई रहे, उनके आपस में कितना प्रेम रहा। ये लड़का आए गिर गया है, आए हो, उठाए लो लड़का का। ठीक है भैया, तू कुल बनाए लियो, कुल ले लियो, हम ऐसे प्रॉपर्टी छोड़ के चला जाबे। आज अगर बप्पा होते तो देखते कि दुई भाई ये में लड़त है। हम तोहरे मेहरारू गलत नहीं कही थे, ना, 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 ना। तोहार मेहरारू गलती कोनो नहीं, गलती कुल हमारी, गलती कुल हमारी है, और ना हमरे मेहरारू कोनो गलती है, गलती सब हमार और तोहार है। अगर हम तू दुइ जने मिलके रहा जात, कानफूसी में ना पड़ा जात, तो आज प्रेम से रहा जात भाई। हमार तो इच्छा कहती तुका गले लगा, और तोहार इच्छा कहती भैया भाला मार दी, तो मार, मार दे भाई, मार, मार, मार।